हो ललका, ई गाना के गावत आवत बाटे? देखात नाहीं बाटे, कौनी ओर के गावत बा? अरे का चटकीला काकी, मोटका जिज्जी के सिवाय और केहू है सकत है कि यह मेर के गाना गाय सके, इतना बढ़िया राग से सुरताल बैठाए के? अरे का हो मोटका, ई रोडवा पे कहाँ सुरियान जात बाटू गाना गावत गावत? अरे घरे दुआरे सब बैठ के गावत है, तू तो राह चलत एकदम से सिंगर भय रहत हो। अरे चटकीला काकी, गए रहन उहे खेतवा देखे, जोतनी भय बाय कि नाय भय बाय, गोहुआ बोवे खातिर बड़ा लेट होत बाय। अच्छा अच्छा, चलो ठीक बाटे, उ तो बाद के बात बाय। कहो गौवा में शादी बियाह पड़ा बाटे, तीने चार रोज बाय, और बाजार उजार कइके आयु कि नाय आयु, कपड़ा उपड़ा खरीद के लइके? अरे का बताई काकी, बहुनान में इतना भीड़ हुअत है, इतना भीड़ हुअत है ना कि हमार हिम्मतिये नाय हुअत बाटे कि जाई पाई और जाई। और मनसेधू हमरे पैसो वैसो कहूँ नाय पाए वाए बाटे। काम वाम कइके आए हैं, बझान बाटे अबहीं, लगावे कहे रहा सेठवा उनके, तो चलित बा पूछित बा घरा, पैसा आए होई तो चलब बर बाजार कइ आइब। हाँ, भागो भला भय, तू कहत बाटी हमरे मनसेधू के पैसवे नाई आए बाटे, और भैया आज सबेरवे कहत रहे कि सेठवा हमार पैसवा लगाए दिहिस बाटे। काहे इतना झूठ बोलत हो जिज्जी? अरे, हम्मे झूठ बोल के जान पड़त बाटे कि हीरा मोती मिल जाई। मने घर ही महकी तुहू हो, आपन चलब कपड़वा खरीदे, तो तुहू का लइके चलब ना, तुहू तो खरीदबू कुछु। अब बताओ, पैसवा आई तो हम्मे नाई कपड़वा खरीदे के है, हमहू कहिया इंतजार बा कि पैसवा आवे, चली बहुनान सना कपड़वा ले आई। मने अत्ता लत्ता पहिने ओढ़े के नाई बाटे, का पहिने शादी ब्याहे महिया? अरे जिज्जी, बतिया उ नाई बाटे, सब जने अपने मर्दे का पैसा बचावत हिन, तो हमरे दिमागे में आया हो सके तुहू बचावत हो, तुहू ना बतावत हो हमसे। कहूँ ऐसा ना हुआ ललका कह दिया कि हाँ कपड़ा लत्ता हमहू का लेके बा चल के जिज्जी हमहू खरीदवाई दियो, यही के नाते कौन पता छुपावत हो। अरे ए बहिनी, हमार उ आदत नाई बाटे हो, जवन कपड़वा हम अपना खत्ती खरीदब, उहे मेर कपड़वा तुहू खत्ती खरीदवाइब। मने हमरे देवरान तो तू हुओ, हैं? जवन हम पहिनब तवन तुहे पहिनाइब, एहमे हमार और तोहार बाटा थोड़ी ना बाटे। मने हमरे मनसेधू घर के बड़ा है, उनके ऊपर सारा जिम्मेदारी है। तोहरो मर्दा तो कमाए के हमरे मनसेधुए के तो दियत है, अपना थोड़ी रखत है। तो हमरो फर्ज बनत है ना कि अपनो खरीदी, अपने देवरनियन खत्ती खरीदी। अरे भगवान करे कि तोहरे देवरान जेठान के जोड़ी ऐसे सलामत रहे, ऐसे प्यार बरकरार रहे। नाई आजकल के जुग जमाना में देखते बाटियो, देवरान जेठान में यहाँ जान पड़े कितना बड़ा दुश्मनी रहत है, कितना बड़ा कट्टर दुश्मन हुए। शादी ब्याह होते 2 साल नाई बीतत है, सब लोग बांट बूट के अलगे हो जात है। लेकिन तोहरे दू जने के प्यार देख के ना हमारी छाती गर्व से एकदम चौड़ा हो गए। काउ कही, हमरहू घरा का लीला है अपरंपार एकदम से, लेकिन तोहरे सबके देख के ही हमार तो जियरा एकदम से जुड़ाई जात है। भैया बाबू बहिनी, आपो लोग से विनम्र निवेदन है, वीडियोवा देखा जात है, चैनलवा का सब्सक्राइब कर दिया जाए और बेल आइकन का प्रेस कर दिया जाए, कमेंट करके तो जरूरे बतावा जाए। आप लोग के प्यार और सपोर्ट का जरूरत है, तो वीडियो में बना रहा जाए, बहुत मजा आवे वाला है। एक ठो हिंदी और अवधी आपन पारिवारिक कॉमेडी वीडियो देखे खातिर। तो जिज्जी तो पैसा आइन गए बाटे, हम तो कहत रहन सौकरवे चला चलो बहुनानी, भीड़ जाम जौनी मेर के लागत है ना कि काउ बताई तुमसे, बर बाजार करत करत हो जाई संझा और दिनों कितना छोट होत है, देखते बाटियो। जब पैसा आई गए बा ललिका ना, तो हम रुकब थोड़ी ना घरा। चलो भर्रा तैयार हुआ जाए और तैयार होके बर बाजारे खत्ती निकर दिया जाए आपन। जान पाई बाटे, जनते हो, यह समय मिल चालू हो गया बाटे और गन्ना का लइके टाली वाले यह मेर कहिया उधम मचावत है कि काउ बताई, बहुनान बजरिया में कदमवा रखे से हमें डर लागत है। अच्छा काकी, हमरे सब चलित बाटे, अभी घरे चल के तैयार वैयार हो जाए, बजरियो करे के जाए के बाटे। जनते बाटू 2-3 रोज बियाह बचा बाटे, बिहाने से ना फुर्सत नाई मिली, इतना काम काज पड़ जाई। एक तो पटीदारे में बियाह बा। हाँ हाँ ललिका जाओ, मोटका बहिनी तुहू जाओ, बर बाजार कइ आओ अपन बढ़िया सना कपड़ा नीक नीक लिहू, एकदम सना चमकौआ धमकौआ कि एकदम से अलान न हो बियाह महिया कि हाँ ये नहीं मोटका हुए। मने बताओ भैया बाबू बहिनी, कितना प्यार है मोटकी के और ओकरे देवरानी महिया। यस देवरान जेठान आज तक के हम नाई देखन बाटे। सबके घरे देखित है, शादी ब्याह होत है, 2-3 साल बाद बांट बूट के अलगे हो जात है, लेकिन इन्हन महिया ऐसन मेर प्यार बरकरार बाटे कि का बताई, आरी पड़ोसी वालन कहिया देख के तो छाती फाटत होई। अब चली हमहू अपन थोड़ा खेती बाड़ी वाला काम देख लेई, चौवा चांगर के कोयर पानी के व्यवस्था कर लेई कहूँ से कहूँ से ना, नहीं तो अब दोपहर हो जाई और कुछ ना कर पाई। बताओ भैया बाबू बहिनी, मोटकी और ललकी चाय पानी बनाए के पता नाई कान कहाँ गायब हो गए बाटी, एकदम से लापता हो गई ही। भाई पटीदार खिया सबके खिया हेर आयन, लेकिन कहूँ नजर नाई आवत ही। नट्टी फार फार चिल्लायन बाटे, लेकिन इन्हन के काने तरे जू नाई रेंगत है, कान कहाँ चली गई ही। करे बनवरिया, मोटकी के और ललकी के देखे है, कहाँ गई, कौनी ओर गए बाटी? अरे हाँ हाँ अम्मा, देखो देखो, हमरे पॉकेटिया में, हमरे थैलिया में बाटी दुई के दूनो मिली। जान पड़त बा कैमरा लगाई ही उनके पिछवा, हमें पता रही कहाँ जात ही कहाँ आवत ही। अरे गए होइहैं खेते बाड़ी में घूमे टहरे, अब्बे आई जात ही। यही मेर के चिल्लाती हो अम्मा, जान पड़ता है कि जैसे आसमान गिर गए हो या धरती फाट गए हुए। कौन आफत आई गवा है, एका बताओ हमें तो। अरे हाँ, हाँ, हई जवा धरे, तू तो हइये हो मेहरारू गुलाम एकदम से। जब से तहार शादी बियाह कई दिन बाटे ना, तब से तू हमार बेटवा नाई, बेटवा बनकर रही नाई गए हो, वही अपने मेहरारू के पीछे एकदम से दीवाना रहत हो। तो का करी अम्मा, तू ही बताओ, ओकर बाप अगर जो भेजे बाटे, बियहे बाटे हमरे सथवा, तो हमरे ही भरोसे तो, हमरे ही जिम्मेदारी पहिया तो कि हाँ, हमरे बिटियावा का ख्याल रखी, हमरे बिटियावा कौनो दुख तकलीफ नाई होई देई। एका बताओ, अब जब हम अच्छे से ख्याल रखित बाय, तो कौन बगद कई दिहन बाटे, कौन ऐसन तीर मार दिहन बा केहू कहिया आए? यह लियो, आई गई दोनों जनी कमाए के, लूट के आई गई बाटे। कहाँ गए रही हो? कब्बे से नाई चिल्लाइत बाय, लेकिन तोहरे सबके पता लापता नाई है। हाँ? अरे का अम्मा, तहार याददाश्त कमजोर होई गए बाटे का? अपने कही रहा जाए के धनवा खेतवा देख आओ, जोतनी ओतनी भय बाटे कि नाई, जोतनिया होई गए हुए तो जोत जात कहिया अपन गेहुआ बोई दिया जाए, उहे गए रहन देखे, और का करे गए रहन हम? कहो कलुआ के बप्पा, तहार पैसवा आई के बा का? सेठवा तहार पैसवा लगाइस कि नाई लगाइस? सुनन बाटे पैसवा लगाए दिहे बाटे, हमसे एक्को आखर बतायो नाई तू। अरे हाँ, हाँ, मोटका पैसवा आई गे बाटे, का बताई, समये नाई मिला कि तुहें बताए पाई हम। तुहें देखबे नाई केहन सुबेर में से, अबहीं है देखित बाटे। हाँ, तो पैसवा आई गे बाटे तहार, तो लाओ दियो, कुछ पैसा कौड़ी दे दियो, जाए के बर बाजार के आई। एक्को साड़ी वाड़ी नाई बाटे हमरे, ठीक बाटे, और गाँव महिया शादी बियाह पड़ा बाटे पटीदार के, दुए तीन दिन बाद बियाह बाटे, जाई आज बर बाजार के आई, अपनो खत्ती ले आई और लड़कियों खत्ती ले आई, लड़कनों के स्वेटर वेटर नाई बाटे, उन्हों खत्ती ले आई कुछ। अरे हाँ हो, हमहू यह सोचत रहन कि अपन बर बाजार के आओ, कपड़ा लत्ता ले आओ, पटीदार के बियाह पड़ा बाटे, पैसवा कुल अम्मा के दे दिए बाटी, अम्मा से ना मांग लियो और जाए के लेके चली आओ। अम्मा, कुछ पैसा इनका दे दियो तो। अरे ई का अम्मा, पैसवा के नौवा सुनते ही तू मुँहा का बाए बाटियो? अरे लाओ दियो पैसा कौड़ी, जाए के बाजारे से ना आपन कपड़ा उपड़ा लेके आई और लड़कनों के स्वेटर वेटर नाई बाटे, ठंडी पड़े लाग बा, देखते बाटियो। सही अम्मा, एक्को साड़ी नीक सूक नाई बाटे कि जौन पहिन कहिया आपन बियाहे महिया जयमाला वयमाला पे चढ़ सको। देखो, जवन पैसा कौड़ी कुल आए रहा, पैसा वैसा होई गया बा खत्म, ठीक बाटे। अब बर बाजार तोहरे सबके रोजे होत है कि अपन केतना कपड़ा लत्ता लागत है हो। अरे का अम्मा, अबहीं कल्हिये पैसा निकाल के तुहें दिहन बा सुबेरवे, और आज तू पैसवा खत्म कई दिहू? का पैसवा पानी में घोर के पियत हू का? ये का बताओ हमें तो। अरे दई दियो उनका कपड़ा उपड़ा लेके चले आवे, नाई पटीदारे में बियाह बाटे, कपड़ा उपड़ा नाई रही तो काव पहन के दइहैं? चार आदमी देखिहैं, काव कहिहैं, काव सोचिहैं। अरे उठाए उठाए कुल पैसवा अपने बिटियावा के दिए थी, तो कहाँ से ना हमरे सबका खत्ती निकली पैसवा? ये का बताओ? चाहे अपने बिटियावा के देई और चाहे पानी में घोर के पियई, एका तोरे सबसे का मतलब बाटे? ई बताओ हम्मे। ए माई, उनके सबसे मतलब हुए चाहे ना हुए, जानियो है, ठंडी इतना कुल्ले आई रहे, एकदम ठिठुर ठिठुर कांपी थे हम, स्वेटर नाई बाटे। हम्मे खातिर स्वेटरवा मंगाई दियो और हम नाई जानित कुछू। अरे ए अम्मा, इज्जतिया ना गवाओ, चुप्पे चाप निकाल के पैसवा दे दियो। हमें पता है इन्हन के देखे तू जरत हियो। हमने हके महिया तुहा पैसवा लाए के दे देन रहा, ना दिए होइत ना तो ठीक रहत, खर्चा बर्चा भरे खातिर दे देत खाली खान तो ठीक रहत। अब आज के बाद कसम खाई लेत है, यक्को फूटी कौड़ी देब नाई सिवाय खर्चा के। अरे हाँ, हाँ, यही दिन रात खातिर तुहा पाल पोस के इतना बड़ा कई देन बाटे कि तू हमरे हाथे पहिया एको रुपया ना रखो। अरे तो का करी बताओ, का करी? जब इन्हन के पास कपड़ा उपड़ा नाई है और बियाह शादी पड़ा बाटे घरे, उन्हन काव पहिनी है ओढ़ी है, ई बताओ हम्मे, यक्को रुपया इन्हन के हाथे पे रखे के राजी नाई बाटे तू, तो का करब हम? अम्मा हो, चुप्पे में निकाल के पैसवा दे दियो, जानी बाटे, तोहरे सुख दुख में तहार बिटियावा नाई कामे आई, हमरे ही सब कामे आइब, जानियो। अरे भौजी नहीं के, चुप्पे चाप मार के तू चली जाओ, जान पायु है, कुछ नहीं बाटे पैसा कौड़ी हमरे, जानियो। आज हम्मे ही दुश्मन बनाए दियो बाटे हमरे बेटवा के नजर में हिया, तोहरे सब है। अरे अम्मा, तोहरे हरकतिया पहिया, अरे कुल पैसवा लाए के भैया तुहे दे दीन बाटे, तू ये सब निकल गई बाटे कि तोहरे कपड़ा लत्ता खरीदे का पैसा नहीं निकलत बाई का? अने बताओ, घर के पतोह वही हमरे सब है, दिन भर जूझ जूझ कहिया मर मर के काम करो कि हाँ चलो कौनो अविद्या से विद्या कुछ पड़ी तो बूढ़ा कामे आई है, लेकिन बूढ़ा यही मेर कहिया डाइन निकली, जाने नहीं रहन हम तो। काव कही अम्मा, लागत इहो सास, नाई तो ना अब्बे ही तहार कपार फोड़ देइत हम, जौन मेर के तहार हरकत बाटे। अरे बुजरो, तू हमार कपार काव फोड़बू? रुको, हम ही तहार कपार फोड़ देइत है। उठाई थे पत्थर ना, अब मार चारी पाथर और तहार मुड़वा जाई कोड़ा छितराए। अरे तो मारो, मार के देखो, तोहरे बहुत हिम्मत होई गए मारे भर का, तू हमरे इन सबके ऊपर हाथ उठाइबू? मारो, मारो, देखी तू। रुको, रुको, बहुत तरसी बाटी हो ना तू, तुम्हें दई दी कुछ, पाई जा चखे भर का ना, तबे सजाबू। कलुआ के बप्पा हो, अपने अम्मा का समझाई लियो, नहीं तो भूल जावे हम कि ये तहार महतारी हुए, हमार सास हुए। ये का समझाई यार, हम खुद एकदम से पगलान जाइत बाटे इनका हरकतिया देख के। दिन पे दिन ही इनका आदत बिगड़ते जात बा। का चाहत हो, का चाहत हो? पटक दी मुड़वा फाट जाए तहार, फाट जाए मुड़वा काकर खानी। अरे अम्मा ए, मार डरबू, मार डरबू ललकी कहिया, जाबू जेल कटबू उमरिया भर, जौन बचा बाटे 2-4 साल ना, उहो जेलिया में बितैबू। अरे मोटका, छोड़ो, उनके परपंच में ना पड़ो तू, हम तुहें लाए के पैसा दीत बाटे, केहू से ना मांग के, छोड़ो, छोड़ो उन्हें, आज के बाद एको रुपया हमसे ना पइहैं वै। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके जरूर बतावा जाई, और यहो बतावा जाई केकरे केकरे घर में यह मेरवा होत है, जौन मेर आज ई घटना घटा बाटे। और यह वीडियो को केउ दिल पे ना लिया जाए, बस इंटरटेनमेंट के लिए बनाए गए है वीडियो। और चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाए। मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।